बात आ गया राजू? अरे सांसद जी कहत है, हाथी घोड़ा बैठे हो, अच्छा, अपना नेता कैसे हो? मालक ठेला बैठे हो। अरे यार, हरवैया हाथ गए का तुझे? नहीं सांसद जी, हरवा ना, जलवा है आपका। सांसद जी जिंदाबाद। जिंदाबाद। सांसद जी जिंदाबाद, जिंदाबाद। माले भैया जिंदाबाद, जिंदाबाद। सांसद जी, जो क्षेत्र आप देख रहे हैं, हाँ। ये सारी बस्तियों का वोट आपको ही पड़ेगा। चलो ठीक है। सांसद साहब जिंदाबाद, जिंदाबाद। अरे आने दीजिए, आने दीजिए, समर्थक हैं। सांसद साहब, निहुरो डाल दे। ये सब क्या कह रहे हैं? अरे माला पहनाने की बात कर रहा है बच्चा। पहने, पहने, पहने सांसद जी। आपके समर्थक है बच्चे। सांसद जी को जिताइए बढ़िया से। अरे अबकी दाईं जीत जाई। और मन से पढ़ाई लिखाई आप लोग करिए। ठीक है। नौकरी चाकरी कोई दिक्कत मत लीजिए। टेंशन मत लीजिए, हम हैं ना। चलिए प्रचार करवा लीजिए गांव में। सांसद जी जिंदाबाद, जिंदाबाद। बड़ा उम्मीद लगा रहे सरवे, कमवउ नाहीं फरा, न बउरवइ ले आग। कतौ कतौ देखात बा एका कि देखे रहा भाई जी, कौन से चुनाव लड़त ही, कौनो दिक्कत हो तो बताया। कौनो दिक्कत तो नाहीं बाटे साहेब, ये बस एक बुलेट देवा जाता बस। नाम इनके लिखिए, बुलेट दिवाइए इनको। क्या नाम है आपका? शेखर निषाद। शेखर निषाद। एक काम करिएगा, हाँ। आप ऑफिस पे चले आइएगा शाम में और बुलेट लेके चले जाइएगा। कहाँ जाना है बुलेट से आपको? खड़ुआनी घुमावा जाए के बा। अच्छा, अच्छा, वो गाना नहीं वायरल हुआ सांसद जी, बुलेट पे राजा है, बुलेट पे राजा, वही नशे में जा रहे हैं सढ़ुआइन के अपने घुमावे। हाँ। अच्छा, अच्छा, और कौनो परेशानी हो तो बताइए। बस और कौनो साहेब परेशानी नहीं बा, यही अमवा लखत रहे तो सरो फरौ नहीं बाटे। सोचे करे फर ये तो सही रहा। तो सांसद जी, आप काम फरही, इतना फुर्सत इनको नहीं है। और कोनो समस्या ना बाटे, बस यही समस्या बा। चलिए अपने गांव के क्षेत्र में प्रचार करवा लीजिए, आइए, चलिए। और साथी, क्या हाल है? भैया, संसदीय चुनाव लड़ता ही, हमें जिताओ तो हमें रोजगार देब। रोजगार देही। ई क्या कहा है राजू ये? अरे सांसद जी, आप जो समझ रहे हो बात नहीं है। रोजगार कहने का मतलब है कि आपको कमाने खाने का रास्ता बताएंगे। जो आप गार कह रहे हैं ना, वो नहीं रोजगार में मिलेगा। Yes sir. हाँ, इनको आप जिताइए, भारी से भारी मत से जिताइए। बहुत ईमानदार, बहुत जुझारू प्रत्याशी है सांसद जी। कोई समस्या हो बेटा तो बताइए, सारी समस्या आप सॉल्व कर दी जाएंगी, ठीक है? जी सर। चलो, हाँ, चलो, ठीक है। चलिए अपने गांव में जो है प्रचार करवाइए सांसद जी के। सांसद जी जिंदाबाद, जिंदाबाद। प्रणाम माता जी, प्रणाम माता जी। माता जी, सांसद जी हैं, आपके क्षेत्र से चुनाव लड़ रहे हैं, आपका बेटा है, आपका भाई है, इसे भारी से भारी मत से विजयी बनाइए। आप सभी कोई समस्या होगा तो दूर किया जाएगा। कौनो समस्या बा माता जी? अरे छेड़ी के रहे के जगह न होई, मूसे के बिल न होई, घर और न होई, तो कोई समस्या, छोटी से छोटी, बड़ी से बड़ी समस्या नोट करवाइए। जैसे सांसद जीतेंगे, आपका समस्त समस्याएं दूर की जाएंगी। सांसद जी, आशीर्वाद ला। माता जी चली, प्रणाम। माले भैया जिंदाबाद, जिंदाबाद। माई पाला की। ये संसदीय चुनाव लड़त ही, देखे रहू रिच। मावा बहुत जुझारू प्रत्याशी हैं। अरे मावा दुधारू प्रत्याशी ना, जुझारू प्रत्याशी हैं। सुनत कम का मावा? बूढ़ा माई क मशीन बनवा दी, एक लिखे पहले इनकर। नाम का है मावा, बतावा? अरे एक काम करा मावा, इनका आप जितावा, जवन आप काने से कम सुनत हू, ओका बिदा काने के मशीन बनवाई उठे, और तोहारी घर देखत है बड़ा मड़ही सड़ही बिया, एका का ये तो उचरवाई दिए। यहाँ सब पूरा पक्का हो जाएगा। पक्का बनवाई देंगे। हाँ। चलो ठीक माई, जितावा एक बार। माले भैया है ना, इनका जितावा खूब बढ़िया से। आशीर्वाद दे माई। पा लागी। हाँ, पा लागी मावा।